चली यार, सब्जी उब्जी तोड़ ली कौनो काम फेरी में। अबहीं ओस चोराउब ओराउब तो, लेकिन यार, चोरावे सब्जी मजा आ गया था। चोरा के सब्जी उब्जी खाए में मजा आ गया था यार, लेकिन सब्जिये देखात नहीं है कौनो यार। लौकी के पेड़ आटे ना, हमका लागत है लौकी के पेड़ है। तोड़ लेई, दूसरे के चुरा के खाए में बहुत मजा आवत है। तोड़ लेई, लौकी के पेड़ आटे, दो चार लौकी मिल जाए बस, बहुत काम होइ जाए। लागत है वो जानबूझ के तोड़ लेई हमरे आवे पहिले, ताकि केहू चुरावे ना यार। लेकिन यार, लौकिन के पेड़वा यार, और आटे तो यार लौकिन के पेड़वा। एहमा फरी होए यार जरूर। एक्को देखात नहीं बा यार। लागत है तोड़े के डर के मारा पहिले तोड़ लइ जात कि आजकल चोर बहुत अपराध होइ गया। एहमो देखी तब। यार, पेड़वा तो यार देखात है, लेकिन एमन कुछ देखात ना, लौकी उकी फरी ओरी यार। पेड़ बहुत लगाए बा, लागत है हमरे दिया लगाए रहा, लेकिन अब फरबे ना भा, का करी? कौनो देखातो नहीं है, पूछी कि यार, ई गौर कतौ लौकिए ना बोए बा। देखात नहीं बा यार, करा का जाए? कौनो अउतो ना यहाँ पूछ लेई। तो अब आए मूड खराब हो तो हमार पेड़वा उचार डाउ, कुछ ना मिले तो ना हमहिन खाब ना नहीं खा पइहें, दिमाग खराब करथिन। इनाई हमरे बिना बोए रहा ताकि हम जाई तोड़ के लेके जाई आराम से रोज। का जनी कहाँ है, नाही पता लागे, आवे मरबो करे। लौकी त ना बाए, मन हमका लागत है अब घरे जाए के परे। क्या यार, एक्को लौकी ना देखात में, सब तोड़ लइगे लागत है। लेकिन यार, हमरे बिना बोए रहन त कैसे तोड़ लइगे यार? देख ले, कौनो आवे पूछिन ले, कौनो देखात नहीं है यार, कौनो अउतो नहीं यार, का करा जाए सारे का। का चोरावत हो? अरे यार, आजकल जनते हैं, दूसरे के सब्जी खाए में बहुत मजा आवत है यार। बाजार में बहुत महंगी सब्जी है, हम कहे चली कि ओकर हम चुराइन ले आई, उहे आए तोरे हमन। सब लौकी तोड़ ले, हमन का बची है? ए यार, हम लौकी तोड़ ली, तोसी का मतलब है? पता नहीं के के आटे यार। हमारे आटे। तो हाँ यार। और का? अरे यार, हमका चूतिया ना मनवा, जा, मुँह किनारे जा। चल। हमारे यहाँ का तो नहीं। ए यार, देखा, सबेरे के पहर हमसे मजाक ना करा करा। हाँ, जा निकला। मूड खराब है। सब लौकी तोड़ ले जाओ, ओमे एक तरफ लौकी रही, पूरी तोड़ ले गया। एमा लौकी उकी एक्को ना आया है, अबे देखते यही, एक्को एमा तोड़े ना है यहाँ। और निकल ले, हमार मूड खराब जिन करा, तोहार ना वहाँ झूठ ना बोला करा, हाँ। इतनी सब्जी हमारे नीचे उठे है, देखा यार, पाइप पूरे फैलाए है, ये सब हमारे यहाँ तो इन पाइप की खेती देखा। ई तो आए कि केहू भी कह सकत कि पाइप फैलाए है, तो हमहू आई तो तू तोड़त होता तो कह देते, "यह पाइप फैलाए है", तो ऐसी कैसे पता चले कि तोहार अटे? हमारे आटे यार। फिर झूठ बोले यार, ऐसे कैसे मान ली तोहार अटे? भाई पटक के मारा फिर वहाँ जाता एमा बतावा का फर्क है? अगर तोहार होत बता देबे। एमा लौकी फरत है, कुछ सब्जी फरत है। कुछ ना, एमा खरबूजा फरत है, लौकी पेड़े न बाटे यार। लौकी के पेड़ है, चाहे जैसे पूछ ले बा लौकी का। हमका तू बताओ ब्या। अरे यार, झूठ ना बोला यार, एमन खरबूजा फरत है, यहाँ एमन बताओ तो। लौकी फरत है यार। लौकी के पेड़ अटे, तोका कुछ पता जता ना है बाटे। हम बहुत सब्जी उब्जी बोए है, एमन तू वो फरत है, का बोलथिन, लौकी फरत है। तो उसी जाए सब्जी बोए आई। अब वहीं ये खाद मारो, हमारा मूड खराब। कहती लौकी फरत, ऊ खरबूजा फरत है एमन ना। झूठ बोला था बात। लौकी फरत है यार, बहुत सब्जी बोए, देखा था। हुआं तक सब्जी बोए ही। हाँ, जानत है, एको बे फरी ना आया है। एक इतनी देर से हमन दे आए, सोचे चुरा लेब, कुछ हो जाए हमरे घरे सब्जी उब्जी, तो ओकरा ना, एक काम ना करी यार। हाँ। एका सब पेड़वा उचार ले जाई, मूड खराब होता है, एको मिलबे ना भाई। का के पेड़वा उचार ले जाबा? पेड़वा उचार ले जाओ, अपने घर में लगा लेब, अपने दुआरवा। ये तो कना सही बा का? हियाँ केथक सही है, हियाँ सही हो तो करी थे ना। अरे यार, हमार दिमाग जिन खराब करा, एको सब्जी एमन अबे हम तोरे ना, एको लौकी मिली ना, कहता लौकी तोड़ लइ गया, बतावत हा। बिना तोड़े यार, खतम होइ गया सब लौकिया। एको हमार रहबे ना भाई, हाँ, हमार मूड ना खराब करा। अबे कल आ रे, मान लौकी, हुआँ ते इहाँ तक लौकी फरी रही। हाँ, कल आ रही हम रतिये में आज तोड़ लगी। अरे वही तोरे होई तो देखते ना धरे होई कतौ। घरे पहुँचा दे अबे। तू यार कैसे मनई यार, घरे अबे हियाँ गबे ना अबे घरे पहुँचा दे। हियाँ तो हम आवत है भाई, तू कब्बे आए हो बा, कया लड़के बच्चे तोरो कहीं पहुँचाए आवला। हाँ, ऐसे हम जाब पहुँचाए आउब, तू जैसे बतावत है, एको हमें फरी उरी रहबे ना भाई, बतावत है। अब झूठ जिन बोला यार, इतने लोग फरी रहे, उठा ले गए सब। अब आए हमार मूड ना खराब करे, एको एमन रहबे ना अब, बतावत है हम। देखा था इतनी फुलान ये सब तोड़ ले गया, बतावत है। अरे तो फुलान ही है, फरी ना है बा। फरी रही यार। अरे यार, तू यार बतिया कैसे ना मानता है यार, हमका लगा तोहार ना बाटे, तू ऐसे सोचता है कि हमका डेरवा दे, बाद में आके तोरा, हाँ? होशियार, हमारे आटे यार। होशियार तू बहुत है, हम जानते ही। अब भाई देखा, अगर जान के तू तोड़ ले जाए तो का बांध के अब भाई ये खाद मारब, कनवा मूड खराब कर दे। बताओ तो ये मन एको फरी ना रही, बार बार कहत ना फरी रही, फरी रही, एको दिखा दिया है माँ। अबे कल फरी रही बाहर, सब तोड़ ले जाए तो का करी? एको ना है तोरे, हमार एको है जे ना तोड़ लइए, बतावत ना है। ऐसे लागत है जैसे वहाँ तू ना थोड़ा तो भूत चुरा ले जा। अरे तो मूड खराब करबे तो उचार के काम घर लेके चला जाब, हाँ, जौन मारबो करही पटक के, या घरो बा हमारी बगलिया। घरा है तो का तू उसे डेराई थी का, घरा है बगलिया? अब हम उचार ले जाओ, अपने घरे लगा लेब, हाँ। घर बोलवाए तो का बांध के मारब। ये बे, एक काम न करा जाए, तोहार है ये नवा। आटे हमारे। मान चल तोहार नवा। हाँ। चली उचाल के अपने घरा लगा ली, जब हो जाए तो का दू ठे तहूँ दे देब ना। हम इतना पैसा लिया के लगाए खुदा। कहाँ एमा पैसा एको लगाए बाटे बताओ, फ्री पाए होबे कतौ। पैसा ना, बिया लेके आए पैसा का। चुप रहा यार, दुकान से केहू किए चुरा के उठा के लेके, लेकिन तू बोएन ना आया, तू कहाँ से लेबे करबे बतावत है। आया हुआ। एमन एको रहन वहन ना, मामू ना खराब करना है, भाई उचार के लेके चला जा पेड़ से, हाँ। लेके चला जा यार, हम बोल ना, उठे हम चुरावे आ रहे। अच्छा, तू यार बहुत है, मतलब चुरावे आ रहे है। और का? तो काहे इतनी देर से कहा था कि सब्जी हमारे आटे, सब्जी हमाया? हम कहे चली, वो अमन का लोग तोड़ के ले गए पूरी। अच्छा, तुहिन जितनी सब्जी बोई रही, सब तोड़ के ले गई, हाँ? हाँ भाई, आधे चली। चला, हम बतउबो करब, अब बता दी भाई। हम कहे आधे चली तोड़ ली, जोन होए काठी, चली बनाई खाई। तब हम कहा थे, एमन इतनी लौकी बोए रहे, हम का होई गई सब, इतनी लौकी एमन बोए रहन, केहू यही तो थक मारत आए, उ का वह यार ना, अपने यार खेते होते, हम जानत है 1 बीघा लौकी बोए ही, और लौकी ना हर सब्जी बोए ही। हाँ। लेकिन यार अपने टाइम जनबे करता, अच्छा ना लागत तोरे में। हाँ, दूसरे से जब चुराए खाए, आज अपने क्यों का अच्छा लागे? और का जानता है, बतावत है, अच्छा तुहिन बोए रहबत का अपने टाइम खाबे तोड़ के? ना, ओकर बाद में खाब की अपने के। तब उहे त कहते ही, हमहू ऐसे सोचत है कि बाद में तोड़ के खाब, आराम से करे का है, ओसे भाई तोड़ ले, अपने के खतम हो जाए, दूसरे के में है, पहले दूसरे के में तोड़ ले, बाद में फिर अपने के में तोड़ब। हम कल आ रहे, एक बोरा लौकी तोड़े में। यही में? अउ का? कबे ई नान के पेड़ों में एक बोरा लौकी फरी रही। देखा, तब बतिया नहीं, सब तोड़ ले गए, सब एक साथे। एहमा एको देखाती ना, सब तोड़ ले गया रातिन में आए, हमका बतावत है कि तोड़ ले गए हम, हाँ। एक काम न करा जाए यार, हाँ। जितना खेतवा है जोताए के सारे सब में लौकी बोए दीन जाए। हाँ। हाँ, आ जेका आटे वो मरिहे ना, बतावत है। वो हमारे आटे यार, हमारे मारत तो का खूब। ई खेतवा तोहरे आटे? औ कहिया तुंगा तक। अच्छा, ई लौकी है, लेकिन तोहार ना हुआ ना? लौकी ना, खेतवा हमारे यार। अच्छा, यार, हम सोचत ही यार, तब देखा यार, तार और बाने यही। एक काम करा यार, हाँ। हमरे हथवा बेच देते खेतवा यार। ना यार, एमे सब्जी उब्जी बोई तो वो सब हमारे लड़का बच्चा खात है। बेच डावा, 1000-2000 ले ले आराम से, का करे के है, हुआं का बही के का करब्या, कोनो मतलब का है नहीं। एमन सब्जी बोई तो यार, इतनी सब्जी उम्र तक सब्जी बोई तो पूरी सब खात ही तो का करी? एमा एको सब्जी देखात ही है, सब्जी बोवत है, कुछ देखाऊ क्या है, बस सब्जी बोवे करत है। ना बोए है ना, ठंडी में बोई थी। हाँ, देखत है कितना तू बोवत है, ओमा कुछ इतना दिन से देखत है, बोवत होत है, तो हम ऐसा कोनो खेत ना बचा है, जोने हम चुराए न होए। एमन कबो लौकी सौकी कुछ बोए ना रहे, बोए होत तो तू सब खेत में चुराए ले यार। और का, का जनी केतना खेत, जितना जान ला खेत है, हमसे एक जने के सुने हल, उन्हन बीचे लौकी खेत में तोर उठी रही ना। हाँ। हमहिन गए रहे लौकी तोरे। अब बताई थी, अब तू बांध के मार खा जा, बताओ भाई। अरे यार, तोका बता देते हैं तो यार, का करबे, तू बता देबे यार। ना, हम तू पूछे ना के लौकी तोर, हम कहे, क्यों बताए, बताओ, अब बताओ। है यार, ऐसे जिन करा यार, ना तो हमका का, हमहू बता दे, तुहू एक जने के हम तोरे रहे, एक दिन देखे रतिये में तो। हम बता दे, हमार कौनो विश्वास ना केहू करे। काहे? का? हमका सब जानत हिन, खुदा ही चोर ना आते। हाँ, एकदम सही किया। तुका सब जानत, बहुत बड़ा चोर रहा, तुका क्यों ना कहिए, काहे न जानता है, मरबो करे उ, हमका ऐसे कहबे करिए। तोका सब चोर जानत है। अब हमार मुड़वा जिन खराब करा, जाए बताए दे, हाँ, केहू कुछ कह न पाइहे, समझे कि नहीं? ठीक है, बताई। जा बताए दे, जा। अब भाई जाए बता दो, भाई बुला के लेके वहीं बांध के मरवाऊ। जा, हम तोर ओर लेब त आऊ आराम से, जा बता दे, का बता, तो जा। जा, भाई ज्यादा करबे, पेड़वा उचार ले जाबे, उचारा। तुहू न पाउबे, हमहू न पाउब। तोरे इतनी हिम्मत उचारा, अबे फिर कल बोला लौकी तोड़ के ले जा, उतारू ले बके जल ले। जा, अच्छा न उचारब, जा, जा, जा न उचारब यार, जाबे तू। जाते के बाद टाइम देने के बाद फिर आओ। जा, तई देर बाद आया तो पहन के उबो करब, जा आया। बाबू, अब तोड़ ले का यार, उचार ले जाई सब लौकिए, ओकरे बाद आए तो कह देब कि एक्को लेबे ना भरे। चला जाते ही नहीं मरबो करे यार, जाई नहीं तो।